बाबू से बैठा जाए कहूँ, तब बात बतकही होए। काय वैसे ना गाल बात है। अच्छा, ई बताओ कि हम, ई तो जानते हो, हम स्कूल में पढ़ाई थे तो, हाँ, और हमें पढ़ाई लिखाई पे हम बहुत ज्यादा हम ध्यान करी थे और पढ़ाई लिखाई बहुत शौक। तो ई बताओ कि शादी के बाद तुम हमें काम देहो कि नहीं? तू काम की जान हाजिर है यार, काम के बात काहे कर तू? काम तुका जितना चाहिए उतना काम देबे तुका हम, दिल खोल के। जो कुछ होई तो हमसे कहो। पप्पा अम्मा हमें बाहर निकसे दिया है? काम करे दिया है? पप्पा अम्मा की बात छोड़ो, पप्पा अम्मा पुराने जमाना के हैं, तो हम देखो उनके पुराने जमाना की सोच है, और हमार तहार नवा जमाना का है, तो नवा जमाने की सोच रही। बप्पा अम्मा बेचारे पुरनिया हइये, उनके देखो लड़कन के पालो उनका खाओ। ठीक है, अब शादी होए वाला है हमार तहार, अब शादी हुई जी, प्रेम से रहा जाए दोनों में, अब का चाहिए? ई वादा पूरा करिहो। हाँ, तुमका बिल्कुल दिल से हम कही थन, आप यहाँ वचन दी थन हम कि तो हम बिल्कुल वादा पूरा कर यही लिए तो हम तोसे मोहब्बत किहन, प्यार किहन, हमें भरोसा है कि तुम्हारा वादा पूरा करी। हमको बहुत तुझसे जान से ज्यादा प्यार करी थन। अच्छा, तो एक काम करो, अब होइगा हमार तोहर बात, अब तू अपने घरे जाओ, हम अपने घरे, नहीं जो हम देखी तो गलवा हमार पाथ गिर जाई, मार हाँ, हाँ, कोई आई जाई यहाँ वहाँ से देखी तो लकड़ी लगाई दे, चलो भाग चला जाए। हाँ, बस अब शादी की तैयारी तू करो। हाँ, शादी की तैयारी करो। हम करी थे। बस अब का पूछे खाए। देखो, हम सब प्यार किहन और शादी किहन, अब ऐसे खुशी और का हो सकत है? और यार, आज जमत बहुत हो। नजर आ गया हो? लल्लन टाप लागत है। नहीं, हमार नजर ना लागी हो, नजर आई नहीं है। लल्लन टाप लागत है बिल्कुल। ठीक है। अरे यार, का बतावे, तू खूब सेंदूर लगाओ, और लाई देबे कम परी तो। सेंदूर लगा के नीक लागे। अरे, बहुत जमत हो। अब कहो ना, का कहत है, और हंसी खुशी रहो, और खूब बढ़िया से चलो। भगवान हमार तहार देखो प्यार करा गा और भगवान शादी भी कराए दिहे और हंसी खुशी से जिंदगी जिया जाई। और वादा किया तो वादा तहार पूरा कर भाई। हाँ, अभी वादा ना पूरा कियो है। नहीं, वादा पूरा करबे जरूर। काम दियो हमें। हाँ, काम तुका देबे, जितना कहो उतना काम देबे। अरे जानू के है मुझे हम काम ना देबे। चलो। हेलो, हेलो, पकड़ो। ये का है जी? यहाँ सब बाहर झाड़ सब सफा कर डालो। हम जोन वादा करें तो काम भाई हम निभाहित हैं। हम तुका कहना शादी पहले ही हम तुका काम देबे तो काम देबे। तू काम करो, चलो, ले पकड़ो झाड़ू, सब बाहर रहो। सब ये सब बाहर, बाहर के घर को ये सब सफाई करो। अच्छे से बाहर हो। यार, काम हम मांगे ना। यार, काम हम नहीं देनी, नौकरी हुए हमार। अरे यार, तेरा लाभ। बिया लेओ, और कपड़ा लेओ, और कपड़ा छाटो। हम वादा किया तो वादा पूरा कर भाई। तू हमसे करा काम चाहे, हम काम दे तू काम। जितना मन हो उतना। यहाँ कुल कर लेओ, तो ये चार छबनी गोबर पड़ा है, वहाँ सब कंडा पाट डालो, ढोए ढोए लेके जाओ सब उठाए उठाए के। सब हम काम तुका पूरा कर पाए। बैठे ना देवे, तू सोचो कि हमें काम नहीं दिए, हम काम दिए, काम मरते दम तक अपन हम जबान निभाए भाई। काम देबे, तू जल्दी करो यहाँ सब, फटाफट लेके आओ, ये सब धो धाई कर हम आ गया हन। कहाँ फंस गए भगवान हमारे, ये काम दिया था। करियाओ पिराए लाग बारत बारत, फिर इतना कपड़ा लाग दे रही, हमें काम दिया था। भगवान, कहाँ फंस गया हमारे के? ये काम देनी हमें। तो क्या भाई, का तो चार छह तो गोबर, चार छबनी गोबर है। जाओ भगवान, ये पढ़ाई लिखाई सब हमार बेकार होएगा। कहीं ना तो का काम देवे हम। कहीं ना तो का काम देवे हम। का भा? धोए कपड़ा पड़ा? तो धोए आई हो? धोए आन, सब तारे पे फैलाए आन। और ये गोबरा है? हाथ वाथ सब लाल लाल होएगा ना। अरे तो भाई, काम करे तो होबे करी, वहाँ कौन बात है? और गोबरा के पाथी? आज 4-5 दिन के जुटावा रखा है, 10 दिन का, हफ्ता भर का गोबर। अतना ऊँच के रहे, वका जो पाथ डारो। तू घर का काम दियो, हमें काम दिए ना तू काम। मने यही काम कर ना। तब कौन काम करो? अब हम कौनो काम ना कर ना, जे हमरे जीव के बात ना समझे, तैसे हम कुछ नहीं, हम जाते अपने नैहरे। नाही, नैहरे ना जाओ तू, नैहरे काहे जइहो? काम करो, वो काम में वादा किए, काम देबे हम। ये थोड़ा है कि तुम बिना काम हम ना देबे तुमको काम। आदत यही ना रहेगा जब से तुझसे बियाह हुआ तब से। पहले देखा तो कौन में मैं और के पार में का बोलवावत है तो बहुत नीक लागत, तो नीक लागत है कि बिल्कुल हम कबाड़ हो गए जब से तोरे घरे आन तब से। हाँ, तो काम तो हम भले का करी, तू करो काम हमें चाही, तो हम काम दी था। तो ये काम कहना कि पढ़ाई लिखाई के काम कहना कि हम स्कूल में जा पढ़ावे लिखावे। ना, तो हमारे पास यही काम है। हम एक मास्टराइन बनबे, लड़कन का पढ़ाइबे। घर में और कौन काम है? तब जाइत हम नैहरे, बहुत इज्जत नियन तोहार रहे, बाप महतारी बहुत इज्जत नियन, हम जाइत नैहरे। नहीं, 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 नहीं। हमार हाथ टूट गए, हम काम करब। ये कहाँ भैया? ये कहाँ चल रही हो दादी बनी का बैग बांध के? हम अपन सब कपड़ा पैक करी है वहाँ। ये कहाँ जाते हो? हम जाए थे अपने पप्पा मम्मा के यहाँ। नहीं भैया, न जाओ हे। ये काम न करो यार। हम बता का तोहार यहाँ सारा काम करे कत्ती रही, कंडा पाथे कत्ती रही घरे तोहरे। हम जाए थे। अरे तो हमरे घर काम करते तो हम काम नहीं, न जाओ। नहीं, हम जाबे। मालकिन। हम जाबे। हे मालकिन, हे नहीं। हे मालकिन, हे मालकिन, न जाओ, न जाओ। ये तो हमने हलवाइन चलवाइन बना दिए हो, लेके आए हो अब हमने हमारा बता नहीं, नहीं मेहरारू, अब चाहिए तो हम का करबे अकेले, बताओ। तो मने तो हम काम करे आना तरह तरह। तो तू हमसे कहे रहा काम दियो, तो काम दियो, तो हम काम तू तो बढ़िया हमार प्यार मोहब्बत निभाए, एक बढ़िया नौकर पाई गयो हमें लाइक। नाही, तो हमसे कहे कि काम दियो तो हम काम दिहन। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं। मैं जाए दो। नहीं, नहीं, जाओ, नहीं, जाओ, ए, नहीं, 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 जाओ। आप हम तहारी हवाई चलवाई बन के तरह करे ना। नहीं, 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 नहीं।